हो भौजी लोग, अरे घरा चलती फटकती गहुआ चौरा, यहाँ का बैठ के संथात हो? हे आई सी ललचहिया ननदिया त मांगैली खूब न्यागवा। हे आई सी ललचहिया ननदिया त मांगैली खूब न्यागवा। जाओ जीजी, कुल कुल करम होइगा, चाउर गोहूँ बिचारत बिचारत उनके घरे। हमें तो लागत है यही बियाहे के बहाना साल भरे का चाउर गोहूँ बिचरवा के धइल ही नरदाहे क माई। यही नाते तो सनकारन तुहा या ललकी का कि भागी चला अब, मने 4 दिन से चाउर गोहूँ बिचरवावत ही, अब सुहताई लिया जाए यहीं, तब चला जाए घरे। का हो भौजी लोग, अरे घरा चलती फटकती गहुआ चौरा, यहाँ का बैठ के संथात हो? जीजी, दतुला आई गई। अरे बहिनी दतुला, अभी नहीं फटक के गोहूँ चाउर आवा गा तोहरे घरा से, पीठ पीछे फिर तू बोलावे आई गई। हमरे लोग दादा अभी नहीं फटक के आई थे, यह कहा गला पेड़वा तरही कुरियावा के सुहताई लिया जाए तनिक। अरे भौजी लोग, एक झोंक चली चाउर तनिक भर और है, ज्यादा नाई है, 12-15 किलो होई। मतलब आवा बनाई जाब, 4 रोज से गोहूँ चाउर फटकवावत ही, उतना तो केहू नाई फटकवावत। हमें तो लागत है साल भर एक संती फटकवाई लेथू, मौजे से खाबू सब है। जाओ भौजी लोग, अरे जौन बात करत हियो, ऐसन कौनो बात नाई है। अब बहिनी जब 15 किलो को बात है तो जाती ना अपने झटकार देतू हाली से। अरे भौजी लोग, अरे छोटवर के लड़कवा हमार बहुत परेशान करे डारत है। अब कुलिन का लई हुआ है बियाह हम। अब भौजी तनिक भर टाइम लागी, चली चलो, तीन तीन जनी हुई झटकार देबू, 3-3 किलो आई हिस्सा में फटकबू जब। बड़ा बढ़िया गणित का हिसाब लगावत हियो। अच्छा चलो फटको चाहे ना, जाओ झट्ट से ती अपने अपने घरे सुपियाला धै धै आओ सब है, लउआ भूजे खाए। अरे तो का हमरे लोग का भूजे खाए? अरे भौजी लोग काहे तोहरे लोग का भूजे खाए? लड़िका के बुआ हम होई, तोहरे लोग का नंदी हम होई, तो हम भूजब। आज तो नियग पैबा करब छक्का छोरी का। जाओ जाओ झट्ट से आओ, पूरा तैयारी होई गा है, जाई था लउआ भूजे। तो कवन तैयारी कैलाई बहिनी? अरे भौजी लोग, झूरा झार भुजाई लेबू का? अजी जी दतुला बड़ी ललचही, मारो दादा कई कहली है अब की। अरे भौजी लोग, रोज रोज हमरे भतीजवा के बियाह नाई होई, नरदहवा मने दादा, ओकर बियाह ठना है और नेगो न पाई, तो कौन मेर भौजाई हो सब है? जल्दी से तैयारी के का हम चली था। चलो हो जीजी लुटावा जाए। हाँ कुछ कही है? नाही चलो के कुछ नहीं कही से, तू अपन तैयारी कर, पहुँची था हमरे लोग। ठीक है तनी जल्दी आया। बहिनी अब की दतुला बहुत परेशान करी है हो। हमारो दादा लूटे आवैनी। मने बताओ अबहीं इनका भतीजी बहू आई कोइली, ओका मुँह देखावा दिया परी हमरे लोग का। चलो बहिनी बेटवा के बियाह में तो और घाटा रहत है। कहानी कैसे सब है कहत है कि बिटियन का बियाह करो तो दुनिया भर दिया कर रहत है, बेटौनों में उतने बात रहत है। अरे जीजी वह बतिया रहत है बरोबर है। हाँ चलो इन्हें लावा भुजनी दियो, ओकरे बाद लपकौर झपकौर खवई है तब दियो, दुल्हन आ जाए दुआर छकी है तब दियो, इन भौजैया नो करना रखा है। अरे दखिना, ये कहबू कि का थी, 250 रुपया फुटकर कराए रहन, और 11-11 रुपया कईयो जगही दई भयन। जीजी, वह हाल हमारा है। अरे हम तो एक दाईं नछुइया कलिया डारन, तहन कहा थी दतुला, हे भौजी तू नाई डारे हो, हम कहन दादा डारे है, कहा थी नाई तू है देखन, तो हमें फिर से 11 रुपया दिए पड़ा। मने बताओ नंदी हुआ ये, इनहू से हमरे लोग का 1 रुपया फायदा है? अपना तो आवत ही बस वही चौराहा पर बतासा खरीद के लेकर चली आवत ही, अब डब्बा मिठाइयो नहीं की खाए के मिल जाही बहाना कि चलो नंदी आही। अरे हमारा जीजी, अरे बहुत नंदी ऐसन नीक होत ही कि भौजाई लोग करती साड़ी ले ले आवेली, चोरी से ती धई लेथी। अब और का, मर्दे से कह के और सासु वासु नाई जनती, चोरी साड़ी खरीद के भौजाई लोग का दई देली। अरे दंतुला दाई खाली लेवे जानेली। दादा जैसे सकल वैसे नाव दतुला। हाँ, खाए भरे बटुला। हे दखिनहिया, आवा हे ललकी। अरे हे सुन, चल गाना का मोड़ा दाई दाई, आज दतुला के ऊपर कुल गाना गावा जाए। ए हाँ, हंसी मजाक के गीत के बहाना लावा भूजी जात है। हाँ जीजी, चलो, चलो सुपेलवा धई दिया जा, चलो हाली। चलो, चलो, अब खूब गठी। अरे लो भुजनिया नेगवा ले लियो दतुला के। दादा, वका कहाँ भुलाब? भुलाब नाई दादा, बके तो ही गनवे के बहाना सुनाइबो करब आज। आ दादा, जेकरे नंदी नेवधाउर नाई ही, तेकर सौ सोना है नहीं। अरे हमरे लोग का पितियाऊ तो नंद हुआ दादा, तभी हाल है ये जबरदस्ती लेती हैं, और नरदाहे के माई का कौन हाल करत होई हैं। अरे ललकी दखिनहिया हुआ से होई गए। अरे हमरे सखी के दादा नंदी हैं, इतना चीज ले ले आवत ही, जाहो चीजिया ले ले आवत ही, लाली लिपस्टिक तक लाए लाए भौजाई का देत ही। अरे तो जीजी तुहई अपने सखी का बतिया दतुला कहियो बैठी रह तनके मुँह कहाओ, कहे के चाही। ए सही कहे, कहियो सुनैबे सखी का मोड़ा धई के नहीं। हाँ जीजी सही सुनायो। ए बहिनी चलो हो, नहीं देर होई जाई, भूज होई सब तब पहुँचा जाई। चलो जीजी, हमार तो अब देव कुछ नाई मन कहा था दादा, 1 रुपया हमरे लोग के लगे आपन नाई बचत है। तो का करा जाई? दखिनहा भौजी, हमरे रुपया का सुपियला पकड़े बैठी रहे आओ। अरे बहिनी, तोहरे रुपया का सुपियला पकड़े बैठी है दादा, कहाँ भाग जात है? उहे मने, तुहें हँसवावत रहेन भौजी, रिसियाओ ना। इहे कहित है कि सभे जनी मिलके एतना दिहु है, अबहीं और गौंवा के मेहररुए बिजा करे आवत ही धीरे धीरे, अब बस सुपेलवा पूरा भर जाई। ललचहिन कानी कहाँ। अबहीं बड़की माई नाई दिहिस। दिहन, दिहन रे दतुली, त ठीक से देखे नाई, सबसे पहिले हम ही दिहन हा। ऐसे वही दिना नेछुइया डारेन, त दतुला बहिनी कहत ही कि तू नाई डारू ललका भौजी। हम कहेन दादा डारेन है, कहीं नाई डारू, त बहिनी फिर से 11 रुपया डारेन। अरे भौजी, दिमगवा से उतर जात है, ख्याल नाई रहत कि के दिहिस, के नाई दिहिस। हाँ तो दादा, अखिया से अगर कम देखात हो तो चश्मा लगाए लियो, जे दिहे रहत है तैसे दोहरवा के देवावे लियो। ए ललकी, चल गावा जाए। हाँ जीजी, गाओ, गाओ। अरे नरदहवा क माई, गाओ बजाओ रे, तोरे बेटवा के बियाह का लावा भूज जात है आज। गाओ सभे मिलके, हमहू पुरियाई देबै। अच्छा, एक चीज देखी था, लउआ खूब फूटत है। अरे भौजी, तोहरे दतुला ननदिया भूजती बा तब्बो ना फूटे। यहाँ हमरे लोग अगाही मार दिहन तब फूटत है। हे चौर मुसुक्कन, कढ़ाओ एक ठू गाना लावा भूजत। जैसे दतुला बहिनी पहिला घान डारी, तैसे हम गायन है और दुई ठू गायन है लव भुजनी गाना, और फिर हम इस कहत हिउ। हे बड़की जीजी, अपना कढ़ाओ, जेठानी हमरे दुई ठू गाई थक गई। मने कौन बेजाह कही थ, दुई ठू गायन है शुरुए मा, तो के बीचे मा बातचीत सभे करे लागियो। अब जेकर मना हो ते कढ़ाओ दादा, यक्का मनई थोरो कढ़ाई गाई। कढ़ाई दे, हमार पतोहिया कढ़ाई दे, चल मोटकी गाओ। वही नाते तो बैठी है करे ललकी। हाँ जीजी। हे आइसि ललचहिया ननदिया त मांगैली खूब नेगवा। पुरिया ललकी दखिनहिया। चलो जीजी, ठीक से सुने नाई, फिन से गाओ तब पुरियाई। अच्छा तो ध्यान से सुन्यो। हे आइसि ललचहिया ननदिया त मांगैली खूब नेगवा। हे आइसि ललचहिया ननदिया त मांगैली खूब नेगवा। ई कौन गाना हो भौजी? अरे लव भुजनी हँसी मजाक का हुआ। ठीक है, ठीक है, तो हम पुरियाइत है, हमार सुनो। हे आइसि कंजूस ही भौजइये त दिया ना चाहे यक्को नेगवा। पुरियाओ हो ललका भौजी, दखिनहा भौजी। बहिनी नाई सुनन ठीक से। करुक तेल छोड़े लो कनवा मा, आज बहिर होइ गई का? बड़की भौजी गाई तवन का पुरियायु, हमरे दाई काथू नाई सुनेन। जवन गान हमरो पुरियाव परी। अरे जीजी, दतुली बड़ी होशियार निकरी। अजाओ दादा, जोड़ के तोड़ लगाई दी हो। का भा हो भौजाई लोग, सांप सूंघी गए? अरे हमरो टोकवा पुरियाव जौन कहन। काहे दे गाना गाई नाई जाए, दूसर शुरू करो। बड़ी होशियार बनत रही सभे जनी अपने आप का नहीं। देखे ललकी, हे जीजी देखी था। चलो एक ठो होश होइगे, कढ़ाई थे फिन से। हे आ सुघर रानी लावा भूजन जे आई। हाँ, अब इहे चौर मुसुक्कन भौजी नीक गाना गाई। हो देख रे ललकी, ये तो बहु फेवर मा गावे लागी। ये हमारे जीजी तो पुरियाई लियो दादा, और का करा जाई? ये देखा थे कस दतुली कहती है, हाँ, अब ये नीक गाई। ये तो का करबू चौर मुसुक्कन, दूरे बैठी गई ना, तो बस समझाई तो जनती पूरा माजरा। पुरियाओ जीजी, गाओ, गाओ, गाओ। चलो, चलो, गाओ, पुरियाई था हम। हमहू पुरियाई दे भौजी, गाओ। या सुघर रानी लावा भूजन जे आई। अरे बड़की जीजी, पुरियाओ, इतना बढ़िया गाना है, अर्थदार के बस सुनबू तो कहबू। चलो अच्छा, फिन से शुरू करो। ललकी पुरियाई दे, नहीं तो बात समझ जइहैं दतुला। हाँ जीजी, सही कहियो। सुघर रानी लावा भूजन जे आई। कहवा कै रानी लावा जे भूजै, अरे कहवा कै राजा झोंकलै भरावा हो। सुघर रानी लावा भूजन जे आई। अरे कटरा कै रानी लावा जे भूजै, अरे यनहू कै राजा झोंकलै भरावा हो। सुघर रानी लावा भूजन जे आई। अरे दतुला ननदिया लावा जे भूजै, अरे यनही कै राजा झोंकलै भरावा हो। सुघर रानी लावा भूजन जे आई। अरे बड़की अम्मा, पहिले ई बताओ, लउआ भुजल का कहाँ धई जाई? अरे लउआ सगुनियावो, यहाँ से जैसे भुजी भरी भई, अब एका उठाई के लई चलो और देवतन बाबा के थाने धई दियो और सगुनियावत राही भर जायो। करे अम्मा, नाऊ ठाकुर कौन मेर बिजई दिहिन, आधे गाँव मेहरारू आई, आधे नाई। देखा, हाँ, खाली पावक नाते। अरे बिजइया पूरे गौवा मा दिहा है, बकिल तो कामे का जून है ना, तो बहुत जनी अगर पिछड़ई हैं। अरे लउआ भुजते माय होती तो हमार कुछ फायदा होत, अब अगर पिछड़ई हैं तो का जनी दिए कि ना दिए।